जात। देखो, अब ले ऐसे ऐसे बनाओ सबके। पकड़ा, देखा हम लोग खेत में कैसे कैसे शॉपिंग करते हैं। देखा, कितना शॉपिंग करता हूँ धनिया के। धनिया तोड़ रहे हैं। हाँ? ए हे हे, लेव, लेव, देखो ना, सबको दिखाई दे, कितना लोग कहाँ कहाँ घूमत हैं, जाए दिखाई दे रच के, ला पकड़ा। हाँ? का चोरी करते हो? हाँ? का चोरी करते हो? धनिया चोरी करते ही। हमारे खेतवा में? केहू देखे ही ना, बस जानता हूँ, अगर केहू देख लेना तो हमार बेइज्जती कइ दे, पूरा हमार नंगा कइ के हमका मारे जानता हूँ। भले। भाई, खेत मालिक ना ही है, ये जान ला बस। खेत मालिक अगर रहि जाए ना, जानता हूँ, हमार सब पूरी धज्जियाँ उड़ाई दी है। बहुत प्रेम से पूछत है दीदी। हाँ, हाँ, वो तो मैं कहत ही। चोरी करे सीख ले पहिले। कैसे, कैसे चोरी करे? आई चोरी तो है। ई चोरी तो है। चोरी करे सीखत है, देखा। गाइस, अगर कहूँ सबको चोरी करे के ना, तो ऐसे दिन दहाड़न चोरी करे, ताकि भैया सबके बीच में रहे। अगर ओढ़े आटे चोरी करबा ना, तो पक्का मार पड़े। नंगा होए के। नंगा होके राख घूम रही है। ये मैं सोची कहाँ, कहाँ लागल बा, चुतरे में लागल बा, कहाँ लागल, कुछ नहीं पता है। हाँ, एक ही भौजाई देखा था, फर्नीचर आई वगैरह, कोनो लाजे शरम नहीं रंडी के। बहुत सारा चौदह साल में फाड़ जावे भाई। फर्नीचर का भूत? ई भोसड़ी सबसे खराब है रंडी मारे। और दोनों जनी का हुआ है? वो तो मैं हूँ। ई रंडी है, देखा पहले, ई रंडी है। पक्का कहा था। ये साला, ये। सही है, उन्हें नहीं समझ पे, समझ नहीं, ऐसे भाग के सब सामने कह देन, कितना हम रोत रहे घरों में। रहू भी नहीं, जब रोत रहे। जब कह देन, कौन, अगर हमरे घरे में नहीं आए होते, बारह